भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ। ओ चचा, आओ, आओ, बैठो आके। अच्छा, कहाँ गए रहो? अच्छा, खेते गए रहो। हाँ भैया, खेतन में लिलगैया बहुत ही परेशान करती हैं। अगर 2 घंटा खेते न जाओ, यहाँ हवा है, बैठो। हाँ भैया, हाँ भैया, भैया, बिटिया के बियाह तय होइगा है। हाँ, तय होइगा है। लौंडा कुवैत में रहत है। हाँ, कुवैत में रहत है लौंडा। हाँ? नहीं, कुवैत में यहाँ गाड़ी चलावत है। हाँ, हुआँ 100 रुपया पावत है, हुआँ के 100 रुपया बतावत है और हियाँ के बतावत 20,000। बताओ, हुआँ अगर 100 रुपया कमा ले हैं, तो हियाँ के 20,000 रुपया हो जइहैं। हम हुआँ सोचेन 20,000 रुपया बहुत ही है, हमार बिटिया सुखी रही, ब्याह तय करी आयन है। नहीं, लौंडा देखे में बिल्कुल हट्टा कट्टा है। हाँ, बढ़िया लौंडा है, फोटो देखइ ना, लेकिन हमहू कहे ना भाई, फोटो देखे ना, लेकिन जब तक हम जिंदा ना देख लेबे, तब तक हम हामी ना भरबे। हाँ, तो भाई, अब की ईद है, ईद में लौंडा आई। अरे भैया, ओका ट्रक भर दहेज देबे हम, तो ठोक बजाए, ठोक लाभ कह देते, ठोक के तब ब्याह करबे। सबसे कहित है भैया कि बिटिया के बिहाव करे तो ठोक बजाए कायदे से लिए, तबे करे। हाँ, अरे भाई, एक दिन का तो आए ना, एक बार ब्याह हुआ, ब्याह तो होत नहीं एक बार। हाँ, कायदे से देख ही लिए, लड़का बढ़िया है, कोनो कमी तो नहीं है। हाँ, सही है। हम भैया देख आए हैं, ये आगे इधर गोसाईगंज के आगे पड़त है, उधर एक गाँव है खुरदही, वहाँ देख आए हैं। अरे, हम सोचेन हमारी मंजू सुखी रहिहैं, कोई दिक्कत ना आई। हाँ, यही लिए हम तय करी आए हैं। लेकिन हुआँ कहिया ना भाई, जब तक एक बार हम लौंडा तुम्हारा जिंदा ना देख लेबे, तब तक हम पक्का ना मानो। अरे, आदमी उन्हों बढ़िया है, दुई लौंडे हैं, बड़का के बियाह होइ गवा है, ओके दुई लौंडे, वो अलग रहत है। वो गाँव पॉलिसर लगाए है। नहीं भैया, हम अपनी बिटिया मंजू खातिर बड़ा बढ़िया रिश्ता ढूंढे हैं, सब कुछ पक्का है, बस वो एक बार आ जाए, वो देख ले बस। हाँ। नहीं, ईद में यहाँ त्योहार है उनका मंचन के यहाँ, तो वह ईद में साथे चला आई, बतावत रहा है। हाँ। अच्छा, अच्छा। नहीं, बतावत रुपया भेजत है हर महीना, बतावत है कि पहले महीना में गवा है, पहले महीना भेजे से 15,000 रुपया, फिर एक महीना छोड़ के दूसरे महीना 25,000 भेजे से। तो हम सोचे लौंडा कमासुद है, तुरंते हाँ कर दियो। अरे मंजू बड़ी खुश है ये रिश्ता सुन के। बिटिया ही लजाती हैं, कह नहीं पौती हैं। हाँ, नहीं, यही ना चाहबे करी, ये तो बिटियन के खुल के ना होके चाहिए। भैया, कौनो बाप अपनी बिटिया कौनो खराब रिश्ता तो नहीं देखत है, अच्छा देखत है। हाँ, वह बात के बात है, बाद में यहाँ कमी नहीं करे आवे, अब बाद को देख ही आवा है। सही है भैया, हाँ, सही। हाँ, हाँ। अरे, तुम्हरे लौंडे का भवा? अच्छा। अच्छा, वो जौन हुआँ पढ़े जात रहा है, हुआँ भेजे रहो दिल्ली पढ़े, पढ़ाई पूरी हो गई नहीं? अबे नहीं पूरी हुई। अच्छा, अच्छा, डॉक्टरी पढ़ी रहा है। और डॉक्टरी में बड़ा रुपया लागत है। हमरे हियाँ जौन बड़कवा लौंडा कहत रहा हमके, "भैया, हमरे मान का नहीं है, बड़ा रुपया लागत है।" हाँ, हाँ, तो कहा हम फौज में, कहें फौज की तैयारी करो, फौज में जाओ आराम से, सीमा, देश की सीमा पर रहियो आराम से, देश के लाज बची रही, देश की रक्षा करो। हाँ, नहीं, उनका ब्याह बाद में करबे, पहले मंजू के बियाह करे दी, मंजू के बियाह के बाद उनका बियाह करे, बढ़िया कौनो देखब और करब। हाँ, चलो, ठीक है, सब ठीक है, सब देखो, ऊपर वाले जोड़ी बना के भेजत है, हमार पंचे काम है ढूंढब सिर्फ, ढूंढ के कर दिए। बहुत बड़ी जिम्मेदारी है बियाह करना। हाँ, बताओ, हम 4 महीने से अपनी मंजू के बीच रिश्ता ढूंढत रहे, अब जाए खूंटी कान है। हाँ, नहीं, हंसत ही हैं, कहत हैं भैया कि देखो, हाँ, सही बात है। चलो ठीक है दादा, जाओ फिर, हमहूँ चली घरे, हमहूँ बैठे हैं नहीं है सत्तारी बुढ़ापा में, का कीन जा, कोनो काम धाम तो है नहीं। ए, बीड़ी पी लियो? अच्छा, बीड़ी छोड़ दियो? हाँ, ठीक है, बुढ़ापा में बीड़ी पियो, धुआँ खांसी ज्यादा आवत, बीड़ी न पीने। हमहूँ छोड़ दे, नहीं पीते, धरे रहित, बस कोऊ कहत पिया दे, तो पिया देते। ठीक है, ठीक है, अच्छा, जाओ दादा, फिर हमहूँ चलित। हाँ, चलो, चली फिर, हमहूँ टाइम होइ रहा खाना पीना खाए के। ठीक, चलें फिर दादा।